मुसाफिर मोहि लिहौ रे पिंजड़े वाली मुनिया। उड़ उड़ बैठी हलवैया दुकनिया, उड़ उड़ बैठी हलवैया दुकनिया, छेना के सब रस लै लिहौ रे पिंजड़े वाली मुनिया। ललिका। हाँ, बोलो बिजुल्ला। आओ बच्ची, बैठो आए। गर्मी बहुत पड़त है, पंखा के नीचे बैठ के ना जिउ का तसल्ली मिल गए। अरे मोरी मैया रे मैया, सब जनी बारी बारी से आए के पंखा में बैठी, अब हमार ससुआ आ जाई तो हमार दिमाग खराब कर देई। दुलहिन, ए दुलहिन। का बा अम्मा? अरे पंखा थोड़ा धीरे कर दियो, बिजली के बिल बहुत आई। अरे अम्मा, गर्मी में पंखा धीरे चलइबो तो हमका हवा कम मिली। अरे दुलहिन, हवा से का होत है, पैसा बचत है कि नहीं? अम्मा, आपके तो बचत के भूत सवार हैं। अरे ललिका, अम्मा के मजाक ना उड़ावा, अब बचत करिया ना तो भविष्य में काम देई। ललका जिज्जी, पंखवे बंद कर दियो, ये अम्मा जी के ना बचत के भूत सवार हैं। ये छिपकली का आया है कहत है, बचत के भूत सवार है, कमाए के तुम भरत हो का? भरत तो हमार बेटवा है ना। अगर गलती से हमरे घर में चींटी आए गे चाय पिए, तो वहू अम्मा से पूछी, "अम्मा, चीनी कहाँ है?" अरे दुलहिन, बचत करे सीखो, बिना काम के ना बल्ब ना जलाओ। अम्मा का कही बताओ, अब रात होइगी, अब कुबेरिया होइगी तो बल्बो ना जलाई। अतना कंजूसी ठीक नहीं ना अम्मा। अरे दुलहिन, कुबेरिया होई तो चांदनी के रोशनी आई, वही में बना लियो खाना। और पड़ोसो के घर के तो बत्ती जलती है, वही उंजेरे में काम चला लियो कि जरूरी है घर में बत्ती जलाओ? बल्ब न जलइहो तो तुम्हार कल्याण न होई। हम खाना न बनौबे, खाओ जेका जौन खाए खुए। अंधेरे में का बनौबे? कहूँ राखे पात डाल देबे खाना में, खायो। बनाऊ चाहे ना बनाऊ, मरत जाओ भूखन। हम तो मनौते हैं ना बनाऊ, एक टाइम के हमार रसनवे बची। कंजूसी तो हम बहुत देखेन हैं, पर ई बुढ़िया की तरह तनी कंजूसी हम कहू को नहीं देखेन। बताओ, जौन कामो के चीज है, वहू को नहीं करे देते। अब बताओ भैया, बच्ची हो रही, अब बल्ब ना चलाउबे त खाना कसक बनौबे? अब मट्टी के तेलो नहीं मिलते कि दिए जलाए के आपन बना ले। बताओ, अंधेरे में कसक बना लेबे खाना? समझते नहीं है बुढ़िया। अब का सोचित, हम जाए छते पे बनौबे खाना, वहाँ थोड़ा उंजेरो लागी, वहीं बनौबे, भियाँ ना जलौबे चूल्ह वूल्ह। बैठे हिमन डाल देबे पानी और चूल्हा के पीट पीट देबे फोर। सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू बना के बहू न समझा, समझा नागरानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी। ई बुढ़िया भतार काटी खातिन हमका 70 जगह चूल्हा धरे के पड़ा है। अब नीचे से हम सब सामान बच्ची वही ऊपर लेके आइन, अब ऊपर बनाई थे। अब लालटेन जलाइन कौनी दिन अम्मा, थोड़ी बहुत उंजेर आवत है। अब बताई दियो कहाँ पड़ोस से उंजेर आवत है घर में हमरे। जब तक बेटा मम्मी बोले तब तक बेटा तेरा है। अब तेरा बच्चा डार्लिंग बोले, हाँ, हाँ, हाँ। अब तेरा बच्चा डार्लिंग बोले, तेरा बच्चा तेरा है। बेटा, बेटा, अब तेरा, सब तेरा बेटा। अरे मोरी मैया रे मैया, ई बित्तुआ का देखो बहन, तुतलाहो की साबित आवाज नहीं होते। बेटा, बेटा क्या करती, अब तेरा बेटा मेरा और का। यही तो पढ़ाई लिखाई जात हो तुम। अम्मा, हम तो गाना गावे थे। गाय बे हुआ तो बला लाओ, जब बूढ़ा खाए लिया यहाँ खाना वाना। ठीक है। आजकल का बताई बच्ची बहिनी होरी, नान नान लड़के देखो तो फोन में देख देख मोबाइल में जीवन बर्बाद है इनके सबके। दुनिया भर के बेटा का होइगा, सासू का होइगा, दुनिया भर के आजकल नान नान लड़को जानत है। चलत मुसाफिर मोहि लिहौ रे पिंजड़े वाली मुनिया, उड़ उड़ बैठी हलवैया दुकनिया, उड़ उड़ बैठी हलवैया दुकनिया, छेना के सब रस लै लिहौ रे पिंजड़े वाली मुनिया। अरे मंझिला तुम आओ, हम जानिए तनी रात में को आया आएगा गाना गावत गावत। कहाँ गई तुम्हरे ससियऊ, दिखाती नहीं ना। पता नहीं भतार काटी बैठ होई बाहर नीचे, हमका चढ़ा दिस दुमाला पा। बच्ची जाने हो, आज जलावत रहीन बल्ब, जलाए रहीन है और कहिस कि बल्ब बंद कर दियो, बिजली की बिल ज्यादा आई। अब बताओ बच्ची, अब बल्ब ना जलावत खाना कसक बनौबा? यही बरे सब सामान लेके आइन, वही कितकोप में ऊपर लेके आइन। अब बनाई था का करी, कहिस पड़ोसन के घर से उंजियार आई, वही में बनायो चाननी रातन में, बल्ब ना जलायो, बिजली की बिल ज्यादा आई। ये तो बहुत गलत हुआ था तुम्हरे साथे ललका। तुम काहे कुछ कहतो नहीं अपने ससियऊ का? एक दिन तुम रात का होइ जाओ बीमार, जब बनवे रात में खाना तब उनकी अकल ठिकाने लागी। जतना कंजूसी के भूत चढ़े ना, सब एक दिन में उतर जइहें उनके। बात तो तुम सही कहतू बच्ची, हमहू सोचे थे कुछ ना कुछ करें के पड़ी। अरे यार, जीना दुश्वार कर दीन हमा। सही है, अब नान नान लड़का है, अब बल्ब जलइहौ, खेलिहैं कूदिहैं, नहीं का करिहैं, वो बेचारे अंधेरे में बैठे रहिहैं, इधर उधर मुलुर मुलुर निहरिहैं। तुम बोलो ससियो से, बिजली के बिल दिया था हमार मनसवा, तुम नहीं भरतू, तुम कहूँ कमाए नहीं जातू। ए दुलहिन, बनगा खाना वाना? हाँ बनगा, मझिला आई रहा पूछे, कल बजारे चलिहौ। हम कहेन हाँ रक्षाबंधन के जाई, राखी वाखी ले आई जाए, चली जाबे कल, होइ आई जाए बजार, त्योहारी बजार आए। चलो चली जायो कल बजारे तुमहू। एक बात हमार और कान खोल के सुन लियो, बजार तो जइहो, टेम्पू वेम्पू पर बैठ के ना जाए, वही 10-20 रुपया बचिहैं, ले आयो लड़कन का कुछ धुंधिया उंधिया। किरावा पैसा न लागे, चप्पल घिसे तो घिसे। और झोरा झटका घरहिन से लेके जायो, या नहीं कि हुआँ जाओ नवा झोरा खरीद लाओ। घर मा अतने सारे झोरा रखे हैं, बोरियन के सिल सिल रखे हैं, उन्हीं का लेके जायो। अरे मोरी मैया रे मैया, ललका तो वैसा लागत घर मा नहीं जेल मा है। हमार तो मन कहत बजारे न जाई, पर लड़कन खातिर सोचे चली जाबे, ले आवत, तीज त्योहार आवत, अपन जइहें सब पहिन ओढ़ के कपड़ा लत्ता, नहीं तो हम जाबे न करी। कुछ कहे वा दुलहिन? हम का कह सकित, हमार का मजाल है। अरे, ई अम्मा के का होइ गए से बेसुध पड़ी हैं? दुलहिन, हमका लागत हमार तबीयत ठीक नहीं ना। रुको बहिन, हम कल्लू के बापू का फोन करित हवे, बलाइत है डॉक्टर का देखा देई, ठीक होइ जाओ। डॉक्टर अइहैं ना, दवाई देहैं, ठीक होइ जाई। का होइगा ललका बच्ची, तुम्हें सास इतना मुरझानी मुरझानी काहे बैठी हैं? का बताई मझिला बच्ची, हमरे सास के तबीयत ठीक नहीं ना, घर मा कोऊ है नहीं, का करी? रुको, हमें पास नंबर है डॉक्टर का, फोन करित। हेलो डॉक्टर साहब। हाँ बोलो, का बात है? अरे ललका जिज्जी के ना अम्मा के बहुत तबीयत खराब है, जल्दी चले आओ बहिन। ठीक है, हम आ रहे हैं 5 मिनट में। आवत है डॉक्टर, ललका जिज्जी आवत है, परेशान न हुआ, आ रहे हैं, आ रहे हैं काकी। हाँ बताओ, कोई के तबीयत खराब है? अरे डॉक्टर साहब, हमरे अम्मा के तबीयत खराब है, सुबेरे से पता नहीं का है, पहुड़ी सोती नहीं है, ओठी मार मलिन मलिन है, देख लियो डॉक्टर साहब। इनके तो चेहरे देख के लागत इनके कमजोरी है, खून के कमी है, खाए पिए का ध्यान व्यान नहीं रखतू काकी जानो। काकी पैसा जोड़े में परी है कि खाए पिए का ध्यान रखे? देखो पैसा बचाओ, वो कंजूसी करब बहुत अच्छी बात है, लेकिन जो जरूरत की चीजें हैं, वहमन कंजूसी ना करे के चाहिए खाए पिए में, कि आगे चल के तकलीफ हुए। और वह का जैसे कि फालतू के खर्चे वहमन रोक टोक आपन करो, तबो ठीक है, खाए पिए में कौनो कंजूसी ना कीन करो। अब देखो होइगी बीमार ना, वही जौन कंजूसी करो, वही अब दवाई में लाग जइहैं। डॉक्टर साहब, हम अब समझ गए, अब हम कौनो कंजूसी वंजूसी न करब। अपने दुलहिन खातिर बहुत हम रोक टोक करत रही, अब हम आज के बाद से कान पकड़े, ऐसा हम कबो न करबे। लियो, यहमन से एक गोली सुबह खायो, गोली शाम का खायो, खाए पिए के ध्यान रखियो, ठीक हो जइहो। लियो डॉक्टर साहब पैसा, बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब, हमरे अम्मा का ठीक करे खातिर। चलो चिंता अफसोस के कौनो बात नहीं, बस खाए पिए के ध्यान रखियो, टाइम टू टाइम इनका जूस वूस दिए रहो और खाए में हरी हरी सब्जी दिए रहो, ठीक हो जइहैं। चलित है हम बच्ची, राम राम। राम राम डॉक्टर साहब। ये गोली खायन 10 मिनट में आराम मिल गया, बड़ी नीक दवाई दीस रहा डॉक्टरौना। तो देखो बच्ची बहिनी होरी, ज्यादा कंजूसी करे से का हाल हुअत है। डॉक्टर सही कहिन है, अपन बचत करो, जो चीज बेफालतू के खर्च में उनमा बचत करे के चाहिए, और जो जरूरत की चीजें हैं उमन कौनो कंजूसी ना करे के चाहिए। आज के बाद हमहू भाई कंजूसी अंजूसी न करबे, न अपने दुलहिन के कंजूसी करे देबे। और अपन जितना खर्चा हुए, जो जरूरत की चीज हुए, आराम से खुल के खर्चा करे। तो चलित है भैया बहिनी लोग, आज की वीडियो हमारा आपका कैसी लाग? पुष्पा जिज्जी कार्टून का ज्यादा से ज्यादा सपोर्ट करिए, और हमारी वीडियो आपका कैसन लाग, ये प्यारा प्यारा कमेंट करके अपनी राय जरूर बताइए। तो चलती हैं भाई बहन लोग, सबका प्रणाम, बाय बाय, टाटा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। ऐसे ही हंसते रहिए और हंसाते रहिए। मिलती हूँ एक नई कहानी के साथ।